निकल। का भा? का कहत है? हियाँ रोक दे तो कहते निकाल, निकाल इतना तेज से तो। तू सारे चोन्हरवा से कंफर्म न करबे, केस जमीन है, केस ना, का होते, दूनो पार्टी होइ गया, भाई मिस्त्री के हेंगावत मनई कइ दिए त भाई। अरे, त हमसे केहू कामे बरे कहते तो उसे हम पूरा बायोडाटा लेबे। बायोडाटा लेबे कइके। पता ना के मुँह देख के उठा रहे आज। तोका कह दा, कहे सामने से अलमारी हटाइ दे अपन। दिमाग सही कइले तो बताइ देते ही। का दिमाग सही कइली? रखे यहाँ वही मुहारे के सामने, वहीं से निकल के पहले चेहरा अपने देखत है। नाहीं तो है, बहुत सही है ना, हमको लगा तू साथे कामे रहते तब हमरे साथे ऐसे होत है। हाँ, ऐसा होत बतावत हन, हमका दिहाड़ी दे, हम ऐसे नहीं जानित हम। दिहाड़ी हम पाई ही, दिहाड़ी तो कदी। बताओ तो हमार चप्पलो ही छूट गए। भले छूट गए चप्पल। हमका दिहाड़ी दे ना, ठीक ना, ना हम तोरे घरे आउब, रोज आउब। हम अपने जेब से देबे यार, हम का पाई का दिहाड़ी, हम ना पाए एको रुपये हुआ। तू चाहे पावा चाहे ऐसे हमसे ना मतलब, हमका दिहाड़ी चाहिए, समझे कि नहीं, बतावत है। दिहाड़ी ले लेगा तो बस, दिहाड़ी चाही दिहाड़ी। न देबे तो हम जाते इहे ले लेब, हमका एका दे दे। का करबे एका तू? एका यहीं निकाल देबे, एका ही निकाल के लट्टू बना के नचाउब एका। ई नाचे भाई बताओ तो ऐसी हेमू लावा। अरे नचाउब एका बतावत है गदहा। गदहा ना बा, गदहा लकड़ी के बनवाई, लोहे की है। कान के यहाँ एका ले लीना, चला। आई गया कमाई के? हाँ, ठीक है, कमाई के। एक बात बताई? हाँ। 9 दिन के भूखे ही हम। जा बाजार चला जा, केला, सेब, संतरा, अंगूर सब लेके चला आवा। एक काम न करी, तोका 9 दिन प्रतापगढ़ महुली मंडी में बैठाई दी, खूब खाओ सेब संतरा, 10 दिन लिया आयो घरे। बैठावे के ना कहते, ठीक बा? भूखी हिला देबा, कहूँ चुक ना जाए ता पैसा। पैसे एको मिलबो भावा? काहे ना मिला? अरे हुआँ लाठी चल गई, जिंदा चलाए का इहे बहुत है। तो ऐसे पंगा वाला काम है, काहे लेत है फिर? अरे तो हम जानत रहे पंगा वाला काम है। जब देखा तब पंगे भरात है। और चला जा हमरे घरे, हमरे नैयरे, अम्मी हमरे भूखी बाटिन, उनका पैसा वैसा दे के आवा। तोरे बाबू का करता हो, ना कमाता है का? बाबू हमरे बुढ़ाई गया बाटिन, सारी जिंदगी कमाबे करें का? जाना ही हमारा कारोबार बहुत तेज चलता है। ओसे ओसे हमसे ना मतलब बा, जा कमा दे के आवा, बस हम कुछ ना जाने। जा लावा पैसवा। अब हमें लाइक the जो रखे है 200-400 रुपया। अरे तो हमरे कहाँ बा एको रुपया है? तू रहा देख रहा कामे न जाए के ऐसी बढ़िया। आदमी घर में बैठा रहब ना। जा लाओ तब तक गोड़ हाथ धोई ली महू। एक तो बहुत गोर हइयो बाटू, और ऊपर से घामे में काम करती है तू। काम ना करी का, नौकरानी रखे है का काम करे बिना? तो का तू अपने आप मलकिन समझे तू का? हाँ, तो मलकिन ना समझे तो के करे एका, जब हम ना करब तो? के करे यार, है पुटकी भरे पीटे, 100 रुपया दे। पैसा ना, अब तोहका हम तलाक दे। का बा, कोनो खोड़हा आदमी मिला है तोहका अब? ढेर के दिमागो ना खराब करा अब। दिमाग का तो का बोल दिया, कुछ पता है तोहका? सही बोलते, तोहका तलाक दे तो कहत ही। अच्छा, ले फिर चॉकलेट खा। अच्छा, अब हमका मनावत हा? मनावत ना ना पागल। तब? कहा थन कुछ अच्छा काम करे से पहले मुँह मीठा हो जाए चाहिए। अच्छा, सब बात छोड़ा, के बिना पैसवा मांगत रहा? अब आई आऊ लाइन पे, के बिना पैसवा मांगत रहा है। चप्पल लेके आए हमका। और जो न नवा चप्पलवा लेहे रहा है? हुआँ झगड़ा होला, जहाँ कमो करे वहीं भुलाई गई। मतलब कमाए के एको ना है ना, जौन घरो के धना हुआ पयारी में तू मिलवत हा। अरे तो भुला गई तो का करी, हुआँ झगड़ा होला, भागम भाग मचा। लग भागक चाही तोहका, चला देई फिर। चला। A few moments later. रात ठंडी ठंडी गा के सुलाए, घर जवानी तेरे। कहो अखिलेश, कहाँ जाता है? चप्पल ले जाता ही। अरे तोहका चप्पले लेके बतावा, हम फ्री में देवाई दी। कहाँ मिले फ्री में बतावा? अरे कौनो लड़की रोड पे से खड़ी रहे, उनका छेड़ दे, बस चप्पले चप्पल पाई जाबे। बहुत ज्यादा जिन मना बतावत है, दुकान पे जाते नया खरीदे हम। अरे तनी तैयार हो जाओ, चला यार, हमरे ससुरारी चले के है। का करे? काम है तनी। चला, उसे चप्पल ले जा, तो उसे चला, चला। चला। ए यार, कैसन होई गे? जूता तो पहले पहिन लेहे, गोड़ रउबे न भया बे। ए तेरी की। ऐसे कमवो पगलवाए रहत है, वैसे घरहू करत रहत है, हमका लागत। ले पैसवा। 100 रुपया है ना? हाँ। ठीक है। ए, तू एका उल्टा निकाल डाल। तोरे दिमाग हबे ना ने। चला जल्दी करा तनी। चला। उठा रे। उठा जल्दी। अरे गड़िया उठा, साले हमका नाय। उठा। अच्छा भाई यार, गाड़ी कुछ ना भा, जान ले। मतलब आप तहा गोड़ हाथ तोड़ के चल जाए, गाड़ी सेफ रहत है, हैं? अरे तो गाड़ी टूट गई, बिगड़ा ना जाब घरे बतावत है। हाँ, ऐसे गोड़ हाथ तोड़वाई दे, चला नहीं क्या रे, लखत जाता हो हम। यार हरियर सूट एकदम पहरे रहे, जान लगावत जैसे लागत है सावन का सोग्गा एकदम। हाँ, कबो देखे तो वह ना कहे से। अरे तब लखे लागत का करी बताओ तो, चला निकाला गड़िया। तो का झटका मशीन ना लाग रही है तारो। झटका का हुआ वहीं? चला। का भाव? अरे तई छहार लीन जा, छहार कितना अच्छा है ये ना। हाँ, छहार तो ठीक है। इसे फोन आता बतला लिए। लेकिन आगो तो रुक सकत रहे। नहीं यार, आगे हो गए ना, मान ला एक्सीडेंट हो जाए तो खुदा ना खास्ता पहले रुक जाए चाहिए। नहीं, ये सेफ है एकदम। हाँ। हाँ। अच्छा, बियाह वाले यहाँ लड़की कैसे चाहिए? लड़की, अरे मतलब हरे सूट में रहा एकदम। हाँ, हाँ, स्कूटी चलावे जानत रहा और ब्रेक ना मारे ना, सिर्फ पैरे घिसावे जानत रहा, वैसे लड़की चाहिए हमका। तभी कहा शादी भा है। अरे जौन सपनवा में बात कह रहे ना, बताए रहे सदिया का, हाँ, हमें भा सपने में। तो गाड़िया से गिरे तहार दिमाग तो ना खराब होई है? चला ठीक है, ठीक है, हाँ रखत हैं। Hello aunty. Aunty किसको बोल रहे हो? अरे तोहका बोलत है, यो के का? मैं आपको आंटी दिख रही हूँ? हाँ, लड़की यही ना, आंटी ना वही। और का? मैडम जी, बैटरी उतर गई हो, लाओ चार्ज के घरे जल्दी से। बैटरी से नहीं, पेट्रोल से चलता है। तबे मतलब हमका ससुरारी जाए के हुआ ना, हल बुलाने का बैटरी चार्ज करे, तू चला जाबे घरे, हैं? अरे यार, इमरजेंसी में केउ फंसा रहा है, हेल्प करे के चाहिए ना। हेल्प करे के चाहिए, बता, बता, हाँ। अब मैडम जी, ये कैसे हियाँ खड़ी है? मेरा मन है, मैं खड़ी हूँ, रोड है। कहो रोडे पे खड़ा होते हैं? रोड ना खड़ा होइए। रोडे से ऊपर से चला थे सब। नहीं, हम खड़े हो गए हैं। मेरा मन था खड़े होने का, यहाँ छाँव लग रहा था, मैं खड़ी हो गई। आप पूछ क्यों रहे हैं? आपको काम क्या है? अरे मैडम जी, जैसे कि वो रास्ता में खड़ी रहा थे, जैसे डाटा वाटा खत्म हो गया ना, तो हम सब वाईफाई देत है। नहीं, हमें वाईफाई नहीं चाहिए। आओ, चला यार तू। आपका नाम क्या है? आप मुझे पूछ क्यों रहे हैं? हमारा नाम है सोहर प्रसाद। सोहर? हाँ। सोहर कौन सा नाम होता है? अरे, ये नमुआ है, हमरे मम्मा। सोहर तो गाया जाता है। ओ नहीं, सोहर। हाँ, सोहर बोलिए, सोहर क्या होता है? सोहर प्रसाद। अच्छा, प्रसाद भी हैं? हाँ, वो अब बाकी गाँव वाले सारे कबो कभार जानू जानू कहते हैं हमको। अच्छा, अच्छा, चलिए, अच्छी बात है। अब पैसा से चोरी करत हैं। अच्छा, ये भी करते हैं? कई धंधे हैं आपके पास? चोरी मतलब है, जैसे हम सब वो एक कंपनी में जुड़ा है, दिल कंपनी में ना। अच्छा, अच्छा। हाँ। मतलब बहुत ज्यादा काम करते हैं आप। हाँ, हाँ। बेरोजगार को रोजगार भी देते होंगे? ना ही, ना दी तुमको सबको। चलिए ठीक है, आप जाइए, वैसे हम खड़े हैं यहाँ पे। ठीक है। हाँ, जाइए। का भा बे यार? अरे यार, गाड़ी एयर ले लिहिस। पेट्रोल गाड़ी कहाँ एयर लेत है? एयर ना ले सकत? ना है। रुका रहा यार, उन्हें देख ली, हमें तो यार नंबरवा दे दी यार ना। नंबर देबे? हाँ। चला ठीक है, अगर नंबर मिले तो हमार लास्ट पाँच अंक हमहू के चाहिए। चला ठीक है, तुहूँ के देबे, लेकिन जैसे नहीं हाथ देख रुकावे का, ठीक है? ठीक है यार, हाथ देख रुका लेब हम। तब तक मोबाइल बिजी हो जाए इसे। हाँ। आवत ही है बे, आवत ही है, आवत ही है। ठीक है, हाथ दे बढ़िया से। रुक जइहें यार, पक्का जाने रहा। अरे, हाँ? वो तो हमू चली गई बा। तू हियाँ हाथ देख रुकावता, निकल गयो की बा? अरे तो यार, तुहू नहीं बताए सकत है का थी, हम हाथ देत है यार, रोकब, बतावा यार, तो आज है एरोप्लेन लेके उड़ी गए। बहुत तेज गए यार। अहियाँ हम आगे हो खड़ा होते कि अहियाँ हाथ देख रुकाई लेब। आवा चलब, का करबे, नहीं पीछे कीन जाए। तेलवो तो ना आइने हमरे के में। चला, तेल ना आया है। चला, चला। अब का होए भाई, तो बहुत पानी भरा है की। हम तो बात एक काम करब, पहले उठावा इंजन मंगा के एकर सोखवाइ ले। अरे नाही यार मिस्त्री, हमका मतलब मोजवा वोजवा भीज जाए यार। पहले मोजवा सुखवाइ ले ना। का लखा था? अरे इतना कमजोर ना है ना, बतावत है, बैठा पार कइ दे, बतावत है तू। एक तो यार मुड़वा ट्रेनियो लेके चला जाता है ये, देखात नहीं ने। चला। चला, स्पीड में निकाले। चली? हाँ, चला। निकाल! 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 का भा? का कहत है? हियाँ रोक दे तो कहते निकाल, निकाल इतना तेज से तो। ए ससुर, हम जाए कहता घोड़ाउच, घोड़ाउच, घोड़ाउच। हाँ, तो घोड़ाउच हियाँ हम बताओ ता पकड़ाबे। लाइक हियाँ रोक दे, चला। मूड खराब करके। गाड़ी मुड़ावा। चल ना ससुर ये। का अब जा बताओ ता, जूता उता एकदम भीज गया। अच्छा रुका, फिर घुमा के लावत है आगे से। जा घुमा के लावा, हम आगे चलते हैं। चला। A few moments later. ए यार, गाड़ी हिलवा दे, स्टार्टे नहीं होती है। प्लग में पानी चला गया हमका लागत। पानी ना, आधा खर्चा देक पड़े, समझे कि नहीं? पहुँचबो न भाई, आधा खर्चा दी तो का है? बतावा ता, स्टार्ट ना हो। आ, ई बतावा हो। का? हाँ यार, हम तो लैनिया हो कहती जा सकत रहे ऊपर पर से। और गाड़िया कैसे जाए? अच्छा हाँ, लेकिन यार। चला, इतना दिमाग होत हियाँ ना होता है आज। पैदल चला, का करते हैं? चला भाई। आ गया? आज गे माई नहीं कि ससुरारी तक हम पहुँची न पाए। काहे का? बताओ, पुलिया के नीचे इतना पानी भरा रहा, और साथे उन्हों के रहे अखिलेश ना। हाँ। पुलिया के नीचे इतना पानी भरा रहा, और गाड़ी उनका हम कहा तही, "बढ़ाओ, बढ़ाओ, बढ़ाओ," और उनका सुनाता, "घोड़ाउच, घोड़ाउच, घोड़ाउच।" बीच में गाड़ी रोक देहेन, पूरा भीज गए हम। अब कब जाबे फिर? अब बाद में जा, पहले कल जाके वो टाठी लेके उलझ दी, परसों वरसों जाब अब। चला ठीक बा। हाँ। का भा, आई गया? हाँ, आई गए। चप्पलवा ना लिहा का भा? हियाँ देखत यह मरस बचे, तोका चप्पलवा चप्पलवा लागा है। कैसे? ऊपर से ट्रेन गुजर गए। कतहूँ चोट वोट तो ना लाग? अरे, तो सही संजोग अच्छा रहा है कि पुले के नीचे रहे। हे, ये कहा पुले के ऊपर से ट्रेन गुजर गए, तू तो और डरवाए दे। हाँ। जूता उता सब भीज गए। चला निकारा धरा, भीज गए, भीज गए। हाँ। हेलो गाइज। 11 दूनी 22। ई का बाटे, 11 दूनी 22? का कहा? हेलो गाइज, का तुहूँ कुछ बोलबे मतलब कि आगे? हम नहीं कहा था 11 दूनी 22। तो भैया, आप सबका हमार ब्लॉग, वो कहते ब्लॉग यार, सॉरी यार भैया, मतलब वीडियो भाग कैसे लगा है आप सबका जान ला, हंसावे बिना ही सब जान ला, इतना मतलब कीन गया है। ई जिन सोचा भाई कि मतलब बहुत बड़ा रिस्क लेत रहे हैं, रिस्क उस्क कुछ ना है, सिवा सबका हंसावे बिना। अब वीडियो कैसे लगा, ये सब आप कमेंट में बताया। और जे नए लोग हो भैया, चैनल सब्सक्राइब कर देखा, आपका लाल लाल घंटी होए, अच्छा, करिया घंटी आवे। करिया होई है। करिया घंटी भैया, ठीक है भैया। अब भैया, जेका मिले रहा हमरे प्यारे प्यारे भैया, बाबू, बहिनी, अरे संडे के दिन आप सब आवा करा, जान लगावा थी, ठीक है। अब अगले वीडियो मिला, तब तक के लिए बाय बाय, जय हिंद, जय भारत।